कल का अगर इनके घर से कौनो शिकायत आवे, कुछ भी आवे, तो ऊपर झगड़ा करो, ऊपर तलाक दे के बात करो, ऊपर ई कहो कि हाँ, हम नाई पठइब। अब आप कहती हो 6 महीना पठइबे न, 6 महीना भई बियाह गौन भए और 6 महीना नाई बच्ची संभरत बा। तो एमा आपो गलती बा अम्मा। हर बात में हमेशा हर 2 मिनट में फोन करत हू, हर वहाँ का खबर जानत हू, हर चीज उनसे कहत हू, डिस्कस करत हू, काव सही काव गलत, तो थोड़ा सा आपका समझावे के चाहिए, थोड़ा सा दबावे के चाहिए। अब यहाँ का माहौल अलग रहे, यहाँ का बिटिया रही, वहाँ का पतोह हुआ, तो फर्क तो पड़े ना। दुलहिन, तू जौन कहत हिउ सही कहत हिउ, गलत नाई कहत हिउ एक्को टोक। लेकिन दुलहिन देखो, उनहू के तो सोचे के चाही ना कि अभी नई नबेली आए बा, ओहू मन नाई लागत, तो का करी? हमहू के जब वो फोन करत है, रोवे लागत है, महतारी के जीव पिघल जात है। अरे बच्ची, तू कब आई हो? हाँ अम्मा, ये बात तो सही मुझे भी नहीं लग रही है। रोज बहनी आके यहीं बैठी रहती है, अच्छी बात नहीं है अम्मा। इस तरह से बच्ची को तो समझ नहीं आएगा, क्योंकि अभी तो ये छोटी है, लेकिन आप तो बड़ी हो, आप समझदार हो, थोड़ा समझाइए।